ए दुलहिन, दुलहिन। हाँ। का भइल रनिया? तबीयत ना सही अम्मी। का पिरात ह? पेट पिरात है, मूड़ पिरात है बहुत। पेटवा पिरात ह? पेटवा खुबल उबल त नाई बा तोहार? पता नहीं काहे पिरात है। हम अगोरत ही दुलहिनिया, हम चाय बना के लियाई, हम ब्रश मंजन के अगोरत ही, तोहार में सूती बाटू। ना हिम्मत परत है मम्मी। रेनू, अच्छा तू सुतला, तू रेनू बुला, तू रेनू बनाई है ना? अच्छा। ए रेनू। अरे माई हो। रेनू हो। का माई? कहाँ गायब हो जात हऊ? भूख लगल रहल माई, अचार खात रहे। अच्छा, और चाटा से चटनी, इनका चटन पर न जाई। का करी, भौजी के तबीयत ना सही बा। ओकर दुलहिनिया के तबीयत ना ठीक, जा हम चाय बना के पहले चाय पराठा लिवा हम खाई, ओकरे बाद खाना बने लवा। ठीक, हम जाती बना देती। हाँ, बना दा। खाली चाय पराठा? चाय पराठा के दे लियो, दुलहिन के दे तो नाश्ता पानी कैले, हमहू कैली। अब बच्ची के फोन लगाओ थे, मैं कौनो डॉक्टर भेजे ले दवाई बिना। ठीक है, मैं जाती हम बना देती। ठीक बा, बच्ची तो हाव ना। जा, चला, जा थे दुलहिन ना। ठीक है, अम्मी। अब उठा, ब्रश मंजन कैला, जा हिम्मत कई के। जा मम्मी, हम करत ही धीरे धीरे। ब्रश मंजन कैला, कई के नहा धोइला। ठीक। अब डॉक्टर बुलावत ही, तोह दवाई दिवा देत हिला। नहाए के हिम्मत ना मम्मी, नहाब ना। अरे मोरी पानी हम भर देत हिला तोह। हाथ गोड़ धो के कपड़ा छोड़ दा, हम धोइ देबे तोहार कपड़वा। ठीक है मम्मी। ठीक बा? जात है ना? कि तई कुल कायदे से तोप ढाप, का करे बड़का रतिया बेर पहिनेलू? वैसे पहन ले रहे तो कालू ना पहन तो ना निक लगत। दिन में पहना के रात में दिन भर जात ही ना, ठीक बा? ठीक है मम्मी। हाँ। अरे माई हो। चली देखिए, अब वही ना आजे दुलहिनिया हमार ना उठली तो और जियरा उबिया लेथिया। के कई उठे चाहिए के बानो सुतल बाटे। देखी का आज भइल बाटे, माई के कोप होइ गेल है इनके। इनका तो और नौटंकी। का रे दुलहिनिया? का अम्मा? तो रोज रोज नौटंकी लगल रहत है? तबीयत ना सही है तो का करी? का भइल है तोरे? पेट पिरात है, मूड़ पिरात। अब भाई 9 दिन हम 500 को तोहर सुई दवाई कुल दिवाए, तोरे पेटे में कोपाई उठ गए। पिरात है तो का करी? चापा बिना चाट हो, चाउमीन हो, अंडा रोल हो, कुल मंगा मंगा कसबू। बड़ा ते तोरे घरे सब नाटत बा, कसत बा। काउ नाटत है? कुछ नहीं। कैसे ना, चल अच्छा ठीक बा, रेनुआ बोलाई खाना बनावा कहीं। तू तो एकदम जीव भूजे तो हम चाही बिना मचिया पे बैठ के दुआरे अगोरत ही। दिन भर में 72 बार तो चाह चाह। ए रेनू, रेनू, इहो लड़की ना सुनत, इहो अपने मन के होइ गइली है, पता न कैसे अपने ससुरे में करल। का चिल्लात रहलू दिन भर माई के? खा जा, हमें चाय बना के लिए बा। चाय ना तो हम माहुर बना के देती। का रोज काम जिम्मा लेके बैठल ही का? अरे मोरी माई, सब त आपके ना, आपके सब नैहरे में जाला आराम करे। हम जब आइले नैहरे में तब भुजैबा करीला। तो ओकर तबीयत संझा बना, सुबेरे बना, उनके रोज हैजा परला ला। हमें देख कैसे रोज बहाना मारत रहे। का रे, सुन ली, बनैबी कि ना बनैबी? हमार जीव ना निक ह। गौरी बियाह है तब से उनके हरैया लगल। कब्बो तो सुने हुआ कौन सुखी से है। अरे जा, तोहरो कोई चीज नहीं, ऐसे ऐसे जबान चल, वैसे उनकर चलत है। हाँ, तो वैसे पतोह लियाइल हो रोगही पदही ने, रोज बीमार रहे, बिटिया बना बना दे, हम खाई, पतोहियो खा, तोहू खा, माहुर न बना के देते तो सब सास पतोहू के। तै खा ले माहुर, हाँ, खा ले रे। ला बना देती, खा ले। ये देसवा के माई बहुत आगे है। पतोहिया के भेज देता नहीं इतना दावा लगा के। पतोहिया तो तोहार बा। और ई बड़ा का बा तो हो गल बाही। काकरा चापा आलू तो खटवा दे, मर जाई, मर जाई, तो पतोहिया रही हमार बनाई। अच्छा। तू पराया हो गल हो। तब ना, रीनू, चाय बना दा, पराठा बना दा, पकवान बना दा। पतोहू के त सुताए रहा, सोहरावलू, तेल धरलू कपारे पे, लियाओ मुड़वा दबा दी, कनिया दबा दी। का कहते सुनत हई? हाँ, तो सुनत ही, मैं जियरा ना निकत, हम का करी? ता जियरा ना निका, उठा बनवा, चला, हम ना उठ के बनवा, जा बनवा, चाय पानी बनाने में कुल कहनवा। रोज रोज का, रोज रोज का इहे लीला, देखत देखत जस रोज का, रोज का नौटंकी इनका था। नाटक बाज जिंदगी भर खाली आ चुआ लेन मगरमच्छ का बस हो जाए। मने हमार झट से लिया। बाहु, बाहु, धधाल रहल पतोह के। भग दिन तो, तू एक तो खाली चाव, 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 चाव खाली करेलू। पतोहिया के अढ़ा देल करा ने। करे ओकर जीव पानी ना जीव निक है, का जीव निक रहल, उसे बहाना मारे। तो जब से आइल तब से ओकर हरैया लगल है। अरे केहू के तई कम रहता, केहू के बेसी रहता। अच्छा, ये बताओ, टिल्लवा बुल्लवा करा बिदा के तबियतवा ठीक रहला, खाए बिदा तबियतवा ठीक रहला, जब बनावक टाइम अब तब कहरा लगी, "हम्म, ही, हम्म," कह दे तो बस तो हो जाए कि हमार पतोहिया बड़ी टिल्लवा बुल्लवा ना करे तो के तकलीफ होई है? काहे न बे? टिल्ला बुल्ला के ना, जेकर तबियत खराब रहला, ओकर कुछ ना निकला। अच्छा। तो ह बना के लेके आए, तोहरे जोड़ पे बैठ के खा ली, ओकरे से आदत लग जाए। तो ओके का समझ में आवत है? आदत लग जाई। हाँ। बना ना सकतू। आइलू चार दिन का, ऐसा करतब कि देख भौजाई याद कर हमार नंदिया कुछ करत है। त कइले हो पाँच जने में देख के, ओहू त अपने जिंदगी भर पोसत पियत खियावत है सबके, ओहू चली ए, जा, बोल बना, ई मना, बनवत खियावत है। लड़ू तबीयत ठीक है या ना ठीक है, सब जना खाना बनावा, पानी बनावा, हे करा, हउ करा, एकदम जीव भी अगर हम ना बनाई, ठीक है, खा जाए ऊपर पर जैसा। इतना मेरे पैर को ना दवाई दिया, बस सबके हैया पकड़ ले, तेल साबुन चोरा ले, बस और जल्दी सबके खाना बना बना खियाई। ए नाने छिनरो अपने घरे से ससुर रहती ना, तब उनके केहू को दर्द पीरा ना समझ में आवत कि हाँ, हमारे के नहीं सब हा। नहीं रे, माई रे, हमें ऐसे कराला बुढ़िया, तो माई रे, हमें वैसे कराला बुढ़िया। हाँ, वो तो तार माइयो हमरे संगवा करिहन ना, जब तू सिखावत हो अपने माई के, हमरे बस का ना है यहाँ। एक तो जीव ना निकल, मन करता जाके खटिया पे सूत जाए। अरे राम रे राम, यहाँ बैठ के बुल्ला गावत है। बतावा, इन्हें भेज गला खाना बनावे के। बोलाई उन्हें देखाई, लाडली पतोह के भेज रही खाना बनावे के। रोले के बूते तो ई जरूर जीता। माई, ए माई। का? आ यहाँ आ। का भइल? हगड़ा पहुँच गेलू हो? खाए लिए बन गेल। अरे तू तो, तू जवन हऊ ना, तू एक खटिया पे मनई दू खटिया पे करवा ले। चलवा बना दिले, पतोह खो। खाए ले। का रे? काहे खनवा ना बनल है? हमार तबीयत ना सही है, हम ना बनाई। तोर तबीयत ना, ई कब नौटंकी त कइले है, बम्बई जाए बिना। हाँ, नौटंकी कइले हो। नाटकबाज, जब धान पिसान लगावे के समय कतो नैहरे जइहा। अरे माई, खाली नाटक फल्ले है भैया के संगे बम्बई जाए बिदा कि ऐसे जीव बिवाई त ससुई हमें संगे लगाई दे। जाई वहाँ कुल छर्रा उड़ावे। हाँ, उ ड्यूटी पे चल जइहा, लवंडन के लाइन मरिहा। हाँ, त तहू भेज दे है। आ का करबे, आपने के बदले देखता बाही ना कि वहाँ आदमी चल जात बाहिन ड्यूटी करे, मेहरारू अपन खूब लूटत खात बाहिन, घूमत टहरत बाहिन, ऐश करत बाहिन, उ खपा देत बाहिन मन से दोनों के अपन। वही यो करिहन, काहे न करिहन? देखा, यहाँ आके ना, हाँ। ढेर का पुजावा मत समझ में आके हमहू ना बोले के ले जाए त जाए त एकदम नखुरन चना उ चबा हवा देखा कस लेवल थरिया, कस लेवल, जनु खड़िया के नीचे रख दे, लाज ना लगे तोरे? आ? तोरे लाज ना लगत कि हाँ, हम का करत हई? तनी इनकर मुहवा देख ले माई, सुतुही के तरे बना बना देत रहे, खैली ना, ना खैली, देख मुहवा झुरा के कैसे नहीं, बीमारी के शरीर है। नहीं, बीमारी शरीर ना, हमार ई शरीर बम्बई जाए बिदा खाली बीमारी के नाटक कैले है। साबुन लगे है, साबुन चोरा दे है, निरमा लगे तो निरमा चोरा दे है। के चोरावला रे? तोर बिटिया चोरावला, चोरावला। देख ले माई, केतना साबुन से डहा। जब तू हमरे करनी में नून ना आवत हू ना, तो कहू के घरे ना टीटबू। जब तू हमरे घरे ना टीटलू ना, हम सरबा 5 किलो निरमा आपके, 5 किलो साबुन हाँ, तो बिटिया ना दिया और हमें बदना लिया, तू समझ में नहीं, ना बोलते तो मत बोल, मजबूर करा बोले बदे। बिटिया ना दिलिया ला? नहीं। तू का कर लू पूजा? कौन चीज लिया, ले, ले रे, ले रे, नुआ ले खा ले, ले रे, नुआ खा ले। वही ताकत रहता ना कि तू हाथ में रख दे। माई रे, इहाँ गोराए ना पावत ह, यही के मारा तू इहे कुल करबू, इहे कुल कर, ठेकान कभू लगी ना। अरे ए बहिनी, करा जाए। कौओ कबो निकोलल जाना, भूजल जाना, तो भूजल तो निकोलल ना, कबो तो ठेकान ना लगी, तू देख ले। बीमारी वही साबुने पे टिकल है, साबुन सोडा मिली तो बेचारी के तबीयत सही हो जाए। तो साबुन ना मिलत है ना, सोडा ना मिलत है। खाली एक बहाना है, जाए भी। केकर कमाई खा तू, केकर लगावत हऊ? आदमी हमार भेज तब लगावत है, इसे ना तू में लगवा देत तब का कहा जुग ना मिलत है? हाँ, देत हऊ तब कमा कमा देत है, जिंदगी भर कमा कमा आदमी तो हम लोग देत है, देई ना। हाँ, वही के बारे में सोचा था कि हम बम्बई जाए, 1 रुपया बुढ़िया के हाथे ना लगे। मत बोलो, कसम ना। एन पैदा कैले है नोखे। नहीं कि नहीं? हम ठोकत, हमार बेटवा ने पैदा के, इनकर माई पैदा के देले सेवा भी नहीं। हाँ, तो अपने दंदा पैदा करके दे रहे हो का बिटिया के? त हमर बिटिया ना देत का अपने नहीं। मतलब? एक तरह नखरा ना करी। नहीं, वो जे ना जाने, ओके सिखावा। जे ना जाने, ओके सिखावा। हाँ। देख ले, सुनी ना। बच्ची रानी जा बना दा, रानी आके हूँ, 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 हूँ कैले है। जेकर पिराई उहे रोई ना, तोहरे सब यहाँ कला ना देखावा। त पता है सकलिए से पता चल केतना तेज तोहार पिरा कितनी निक हो तो हम ना जानते। बम्बई चल मल्लू सासू के एकदम चौपट कर देता हूँ, अपने जाई। मुँह तहु बंद रखबी, तहु चाव चाव करबी। लिया फोन, हम ओके फोन करी। कबो कुछ कही त ना कहले, जाए द, जाए द, जाए द। फोन लिया, ओके फोन करी, आके अपन मेहर लिया, जे हमरे बस के ओकर मेहर ना है। तब त यहाँ जाके रानी बन जाई। अरे जाए बने, चाहे नाश कर। त ड्रामा ना फले ना, त ना ड्रामा फले, चुरैनी की नहीं, घर फोड़ने, त ऐसन होत ना त रोज नैहरे में कुदक कुदक के ना आई तू। नैहरे में आई, तो आज कमाई खाते नैहरे में। कहू ना, जब खाली खींच ले बापा। तू बिटिया रख सके, पतोह रखे, तोरे औकात ना है। तोहर रहे का औकात, तू बना खियाई ना सकतू। औकात चाहिए रहे बिना, ठीक है? तो ओकरा रखा बरे के करेजा चाहिए। अच्छा, करेजा चाहिए। हाँ, दे ता मोबाइल दे तोरे। ना हा। समझ में आ अरे नुआ रे, यो जहाँ ये देता। ले भाई, ले, लगाओ फोन। लगाओ। बेटवा अपने आप के ऐठन में छोटका बेटवा रही, बिटिया अपने आप में ऐठन में रही। तो का करी तोसे, ऐसे ऐसे करी छोटका बेटवा? हाँ? उ फुकौना हमसे का करी? ओकर तो हम फुटलो आँखी ना सोहाई। ए, चुप रे, फोन लगावत ही। के लगावा फोन, हम कुल कहा उनसे। हेलो। हेलो। हाँ। का माई? कहाँ आइ गया? अपन मेहर लिया जा, तोहार मेहर घरे नौटंकी कइले है। का भइल? का भइल? 3 दिन से लगातार सूतत ह। कहीं हमार हिम्मत ना पड़त, हम ना बने, हमार निरमा साबुन ना मिलत ह। जाए दे माई, तबियत ना सही रहल, हो सकला। अरे फुकरू, तू मेहरिया तोरा लहसावल ह, तब उ ऐसन करत दा ह। हम्मे। ले, बतिया। हेलो। हाँ, का बोलो? तोहर माई घरे में एकदम ड्रामा फलन करेन, तू कमाई के एको रुपया देता नहीं, आज से नहीं, कहिए से एको रुपया देता नहीं, हमसे ना सपरी, हम जहर खा के ही मरी तोरे घरे में। बोलत बा माई। आ? अरे माई के बोला देती यार, तू तो समझदार है ना। मतलब कुल समझदारी हमारा ही में है, अब हम लिए चला, हम ना रहत तोरे माई संगे। बस माई, जहई बिदा कनवा राजा भई। इतनी बौरान रही ले बहिनी, बौराई। हाँ, तो ई बता तोर माई ना समझ सकतीन का है कि जो तोर बहिन है ना, कुटनी नहीं तो और जीना दुश्वार कइले। कौनो चीज चोरी चोरी घरे मांगा मांगा मतारी बिटिया कहिया ना ताकत रह जाइला। अच्छा, तोके ना मिलेला कुछ? देख ले, देख नहीं। ले। ताय देख ले, कही त कुटनाई कर ली, कुटनाई कर ली, देख ले पतोह के हालत। धर्मा तो बे निक निक बतिया दिया, मोहाई बमाई, बमाई वाला भला ला। अरे जाग लो। हाँ भैया, बोला। का भर माई कुछ लिया के देती ना, का तोने अकेला खा जाली? अरे भैया, वो तो पुरुआ पछुआ का हवा पिए नी, हवा पी के जियत हई। चला त तू खाए हुआ, तू बिना खाए इतना बड़ा हो गइला, ओन बिना खाए हई। घरे में तो कुछ पहुँचा ना है नोन। निरमा साबुन तेल कुल चोरा चोरा अपने बिटिया के देवा दी, नहीं नमा सिखावा है। बिटिया के हाथ में उनका फाट जाई। अरे हम माई ही ला, जबले जियब तबले देब, चाहे तू खुश होवा चाहे वो नाराज हो, हम उससे नाय मतलब बा। तब का करू, हमार लइका 1 रुपया कमाए, 1 रुपया तो कमाए के ना देता। कब कहे रे, खावे के दिया? बस तू इहे कह सकलू। देखा, ई झूठे कहत हिया। कहत हिया हमें कि तोहे जिंदगी भर कमा कमा देना। तब का हमें देना? बेटवा, हम तो लोन के लेके कितना दुख उठाए, भुला गईला। अच्छा ठीक है माई, हम 10,000 हाँ, खाली मोटका नल्हा देखावा, हला। उम्मा से तो अपन जंघा दे, 5,000 तू ले ले बस। हाँ, भेजा जिन तोहर में हम झड़ी झामड़े ना देती, समझ में आल कि ना? ना, नहीं दे। तब भेजी ला तब हर महीने पैसवा। 1 रुपया ना देते तोहर भाई ने चुरनिंग ने वही टिकला बिलिल्ला चाहला। माई, अब की बात दे दे रे 5,000 रुपया ओकी। आपन दे दा वही, हमार तोहार मेहर हमरे बस का ना है, ना हम रहे दे जब ले जियब, और ना हम ओकरे हाथे बनावल अब खाबे करब। हाँ। जेबे तने हमरे करनी पे नून नौले से ही, तब हमसे ऐसे मतलब ना है। जरूर तो ना मतलब रखेगा तोसे हमें। तब तू के बनाए खियाई माई, पहले ई बताओ। हम बनाए खाए ले। हाँ, बस बिटियन के बूते उछड़े हम बनाए खाए ले। रखले पहलवान बिटियन जब जब खींच ले बोलबू त। हाँ, रखले पहलवान एक खेले। अच्छा, तोहू बाज मत, अच्छा, बाज मत, माई के हम समझावत ही। ले, अपन मेहर के समझा, नहीं तो आज दिन के हम का हाल करथी। माई रे। का? जैती जो अरे, हम तोके 5,000 रुपया भेजत ही ना, तू अलगे आराम से बढ़िया से रहो। मारता है। हम अलगे ना रहब, तू हवा में नहीं आ जाने, तो हम एकदम जिए तो सुआ के परदेस में मरते हमके रहा बदे खुदा जगह ना, तोके कैसे लेके आई? ककर बिया करे रहला तू, माई बाप का बारे थोपा बदे। तका संगे संगे लेके चली। हम कुछ नहीं देते, मरिया के चला। अरे सलट के रहो माई। हम सलट पलट के ना रहब। जाए दे, बाढ़ आई, हम बचे। सलट के रहो माई, कदिना के मेहमान हैया पगली निकता। तोहर माई, हम मर जाए, तोहर माई ना मरिए। मनावत हिन के हम मर जाई, ए खटिया खाली हो जाए, राज रह जाए, ये मनावत तू आवत है कि नहीं? अच्छा ठीक है, तू कुछ दिन आवा नहीं तो हम आई मर मर आई जाब, कत्तो ना जाब, आवा जल्दी नहीं तो हमें नहीं पूरा ते रख फोन, अपने मोबाइल जो बतिया, हमने रख, रख ले फोन, हमने बोले जिन बतिया। अरे माई पहले बतिया सुनो। ना सुनब तो, जो ये देश का माई कुछ पावत ना है। कैसे लड़ा बिदा लसा बिदा तबीयतवा सही हो गल माई? तने कहत हमार तबीयत खराब है, खाली एक ही बहाना कुछ ना बनाई दे, संगे जाए बिदा ना बनाई दे। कहाँ गल गुडुआ, छोटका बेटुआ? छोटके के बोलाता। ना बनाई दे कुछ, ड्रामा माई लक्ष्मी है कि भच्छनी है, देख गैसवा कैसे छुअत है लतवा से। अरे, अरे, ऐसे, ऐसे रखल चुली में। चौपट ही है रे माई, पता ना कहाँ से ऐसन पतोह लियरी घर उजारू। त बड़ी बना, त बड़ी लक्ष्मी रानी ना, लक्ष्मी रानी ना, काहे बना लेनी? आ गिला? लक्ष्मी रानी। घूम के? पूछा का होत था? अपने भौजाई से पूछा। का बोले भौजी? तोसे कहल ना कहल त कुल बराबर है। का भइल बता? तू दिन भर घूमा ला रहता तो तनी तो भौजी के जीव बहला। कहत हईन, पता है भैया, कहत हईन, भैया हम्मे मारी न, तोरे बहिनी के मारी न। हाँ। और का कहत हईन, जाला, वही रख दे। कहत हईन, कि एमा तो दुई हिस्सा लगी, त हम काहे अकेले करी? का रे भौजी? ना रोपनी हम कुछ ना कहे है, तोहार माई और तोहार बहिन ना कुल अपने मन से कहत हन, कहत हन कि तोहार भैया कमा के 1 रुपया घरे देतन ना है, तोहार भैया कबो देतन नाही। झूठ कहते भैया। हम आ जात है ना, तू तो पीठी के भाई है ना, तू जानत होबा ना कि तोहू ना जनता। आज 3 दिन से लगातार सूती रही ना, जगाए हम कहली तू उठबू ना रोज तो ना वही काल तू दवाई दिबू ला ना दिबू ला। कहतिन कि हम दवाई ना पावती, घरे में कोनो सो अपने बिटिया बेटन खिया देतिन, हमें देत ना है। अरे भैया कहला हमें साबुन सोडा ना मिला। हाँ। ना मिलत है ना। जमाई से अपने। का रे भौजी, ये बदनाम करती हमने के? हम बदनाम करती, मतलब तोहार माई बहन सही, हम ही एक हम दूसरे के घरे कही ना। कहा था हम बम्बई से हम कहा थे कि हम दूसरे के घरे खाई ना, यही से हमार केहू ना विश्वासी, सब अपन ही विश्वासी। समझ ले? कौन बात हमन काहे ना? तो तोरा बात मनाई काहे ना है? तोहार माई बहन जौन करे नु सही हो गल, हम जौन कहा वो गलत हो जाई। आय? जब तोहार भैया कहत हन कि नहीं, हम पैसा देइला, हर महीने पैसा देते, चाहे हर 1000, चाहे हम कहे 10 रुपया देत हन ना, कहथिन, "आवा भैया, अपन ले, तोहार हमसे ना सपरी, आप तू अपन यार भैया, इनके साथे हम ना रहब, हम अलगे रहब।" ए बजे जब तोहे गारी, तोरे बाबू के गारी देथिन, हमरे बिटिया के गारी देथिन, हम ना सुनब। हम केहू कुछ ना कहले है, समझ में आयल? हाथ गोड़ धो के बैठा। फोन करे भैया के ले आवा लिया। फोन कर लिया, आवा लिया जा। हाँ, तो तोरन चाहता है, हमरो हिस्सा लेके बेलसा। तो वो देवरू का ये कहते बियाह कैला। हमरो लेके बेलसा। तोहरो आज तब इनके छाती मूंग दर्री तब हमारे छाती का मूंग दर्री, वो अपन खाई कमाई, हम अपन खाब कमा, हम कोनो गुलाम थोड़न बन के यहाँ रहब। सुनला? गुलाम बन के केहू ना सही बात है। तुहार मेहर है, तू अपन खाई कमाई, हम अपन खाब कमा। ऐसे बीमार रहती, लड़ा बीमार ना है। बीमार है, हम आए हमारे मुँह में ढोकरिया ढोके में बाहर निकल, हम बोलब ना। बीमारी की शकल है, बीमारी की। कहा ताइन बेटवा से, कुल निरमा साबुन उठा उठा अपने बिटिया के दे देत हई। अब तो अच्छा ओके हम फेंक देई अपने बिटिया के। काहे फेंक देई? मतलब तोहार बहन कपड़ा कचारेस, आय? हाँ। हम नहाए बदे खड़ी है। हाँ। तो घर में लेके जाए निरमा? तोरे मुँह ना रहा? काहे मांगी? बोल ना सकत रहलू। उनका आँख फूटल के हम तो नहाई बदे आ रही है। तू देख ली, जो कपड़ा चाहे छोड़ दे, चल, कारण उठा ले ली है। चुप रहता भैया, हरा झूठ बोला था, भाई सुबह से हम ना नहाए ने कचारे है। बस उनका वो रोज काम है, रोज के काम तेरे बहन के है। खाना खाइए ना, बीमार रह चाहे हमारा खाना खाइए नहीं, थैला लग जाए, हमारे खड़े नीचे चोरा देंगे। एक हफ्ते से खाना हम बनावत है। अरे तोहर माई कहथिन कि 3 दिन से बीमार है, तोहर बहन कहथिन कि एक हफ्ता से खाना बनावत है। ए भैया, अब तू इस पकड़ ले, सही के गलत है। काम है, आगे चला तो हुरा, पीछे चला तो थूरा। हाँ, तो ठीक है भैया, हम ना सही तोरे घरे में हम ना रहे ला है ना, हम तोरे घरे में ना रहे ला है ना। फोन करे, कदे आवा लेके जा, नहीं तो फिर काहे तो है, आके लिया जा, ओकर बाल बच्चा बा भैया, जेकर बा ओकरे हवाले कर दे। हाँ, तो जा, दोनों फोन करे, कदे तू आके लिया जा। तोहार बाबू हमरे घरे ना कमात हुआ, इनके ये तोरे, का चाहिए सुना, इनके ये तोरे बियाहवा में खर्चा लगी, ओके गहना बन के चढ़ी, त पैदा हम करे त हम बनाई चढ़ाई, केहू कमाई न लगी। बियाह तू हो तो का हम काहे लगाई? सुन ला। भाई बहन पर मिल मिला के रहता, करता करो तो हम मने करे का कबो? कबो तो कुछ कहे? हम तो कबो कुछ कहे? तो हमहू कबो कुछ हाँ, तो ना कहले तो हमहू ना कही। तोहार माई बहन कहे ना, तोरे माई बहन कही रहे। दूसरे घरे गए, तू अपने बहनी और इस बोले सही बात है, वो बात ये होता है तू। अब तोहार माई के बेटा कुछ ना बोले। नहीं बतिया तो चल हमने चनी। अरे नहीं भैया, भैया के लिए चल माई। नहीं तो हम राख ले। तोर का भरोसा? छत्तीस से हट जाइए, तोर का भरोसा रे? जा छोड़े। तोर बहन कहा था कि गौना देउंगा नहीं, तब से फिर रोगही है, रोगही पदही है। हम रोगही पदही है। पूरा खाना बना के खियाए हो, का अलग अलग। हाँ, तो जे निक खाओ के लेके रहा ना, का करे? साझा आलू बिहाना से सुई दवाई, सुई दवाई, सुई दवाई चालू होकर। ऐसा तू ललाता मर जाबू। फोन गेली भैया के? हाँ, फोन करे आवत ह। आई अपन मेहर लिया जा, उहो मेहर बस को कम ना बा, उहो में वही के लहसावल कुल। हाँ, तब खाना बनबो ना करी घरे में। समझ में आल कि ना? बहुत मुरवत करे, बहुत देखे तो लोगन का। देखला भैया, देखला। ना, हाँ, पतो है। अरे, देखो, ऐसे लड़ा, मऊ जा थैला। हाँ। जा। तो लेके अपन छेड़ी रहा, हम जाते अपने घरे दुआरे। इतना बढ़िया काम धंधा चलत रहल है, आय। परदेस से सब कहरे किच किच कई के बोलाई ले है। बतावा ले, के के समझाई, के के। भैया, हाँ, आ गइले का? अरे हाँ भैया, इबा कैली है। चला, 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 चला। चला। और सब घर में मजे में? चली? ले, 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 चला। देखा, संभाल के, मिठाई है, छेना वाला, रसगुल्ला चुआ ना। हाँ, चला। अरे बाबा। चला, वो माई बैठल। माई। का बहिनी? भैया आ गइले। आ गई ना, अरे। पालगे माई। खुश रह भैया, खुश रह, बैठा, बैठा। अरे बाप रे। का बताई भैया तोसे, तू कमाए खाए तोहर मेहर तोह न देई, तू कमा खा गस से। तोहर मेहर इतनी उदबस कइले बा। का भयल है? का भयल ना, 4-5 दिन से सूतल रहती, खाना ना, खाली बम्बई जाए भी ना, बौरान है। अच्छा, का भयल है माई? अच्छा। भैया, हमार भाई बाप गरियाए से, हमार बिटिया दामाद गरियाएस, हमरे बेटवा के गरियाएस, हम केतना ओकर बर्दाश्त करी? और भैया ना, जब से तू गयल है, तब से रोज सुतल रहली, रोज सुतल। हम खाना बना बना लेके जाइला, खइहें, फिर चदरा ओढ़िहें, सुतिहें, उठिहें, जब माई जाई, "अरे उठ, तू खाना बना ले, तू पूनम कुछ कर, हमार तबीयत खराब है, हमार तबीयत खराब।" इतना ड्रामा फैलले हन भैया कि ऐसन गाँव में केहू के पतोह न कैले होई। तहार मेहर इतनी नौटंकी करत हा, तो लोन के लेके हम इतना दुख तकलीफ झेल के इतना बड़ा करे, तोरे मेहरू के गारी सुने भी ना, अब हमार कलेजा फट गल उनसे। हम ऐसे जानो हमरे एक पतो ना बा। भैया हमके मरलो रहलिन एक दिन, माई ना रही, चल गए खेते तो मरले रहली। खाली गुटुर गुटुर तू सुनबा, आ तहार ये सिधैया ना, तहार मेहरिया इतना आगे निकला था। कमाए खाए में अब फोन करिए, "आवा, आवा, चली आवा।" बोलौले हईन, बोला लेलिन है, आपन करतब ना बतइहैं कि हाँ, हम का का कैली ससुई नंदिया के संग हम। अब एक आखा तनके बोली नहीं आई कि बोले। अरे जा, तू अगर जैसन न होता, नालायक हमरे कोखी में पैदा का जाने कहाँ तू जाने होई ना तो जन्मता खेड़ी पे लात दे मर जाता तू। मरा होता। मतारी दुश्मन हो गई, बहन दुश्मन हो, मेहरारू के सुन लेइहैं। हाँ। कब्बो ना डटिया पूछिया कि हाँ, काहे बोलल इसे हमरे माई के, हमरे बहन के। अरे बहिनी, बहुत काल आई गुम सुनवा। जब सुनी मेहरिया के सुनी, कब्बो ही ना सुन, मतरिया हमार सही कहत है, गलत कहत है। जी, आखिर देखा, अब ओकर तरपेसा तो मेहरी के जा। हाँ, जा से देखा। अरे जा। माई पूछिया को गलतिया को कहिए मरबो कर। अंगार मारी, देखू मेहरिये वाली करी। या बैगवा दे दे, माई पूछिया। देख, देख, निकाल ले, निकाल के हम का देने तो। माई अगवा से रहे है छीन। माई। माल पानी बा? काजू हरी। हाँ, माल पानी। अरे वो पैसवा, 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 पैसवा। राह दे, राह दे। ले जो घर चोरा के कहाँ तू बैग ले गया लाला? नहीं, ले घर हम लेके जाते, निकाल के रख ले। कहते रात रुपए के में रहला कुछ, जो, जो, रख दे। अरे गान जा, बतिया जा, हमरे घरे में ठेकान ना बा। ए, हमर जब एक रोटी बना खिए ना, तो ना हम काकरा खूटा पुजवाई बे ना, इनसे टांडो मचवाई बे अपने कपाड़े पे, इन्हें कुल करवाई। अरे जा, देश कमाई देखा कहाँ जाने, दुइये चार महीना में ना भाग के नहीं, तो फिर कहियन का, ना ठेकान रही, जा। का हो? अरे। का हो? कब अइला? अब हियाँ अइबा कइ दिया। हम तोरे घरे ना रहब, जानला? तोहर माई बहन एकदम जियत दुश्वार कर देले हैं। कौनो बात का कहिए कि तोर जमाई कमाई के हमें एक रुपया देत ना है, ई ना करता, हऊ ना करता, खाए तक का तरास देत हैं। ये घरे के रही? हम तो पछताते तोसे बियाह कइके। अल्लाह ना माई बहुत देखे, आँखें फूट गया, का जाने का देखे, अल्लाह ना। हम ना रहब, जहाँ रहबा हम वहीं रहब, तू सड़की पर रहबा हम सड़की पर रहब, लेकिन तोरे घरे ना रहब। अच्छा ठीक है, अपन तू बैग उठा, चल। ठीक। एकदम जिंदगी भर नरक बना यार। चल, जब तक कमात रहली तब तक बड़ा बढ़िया रहली हमने, अब सब खराब होता, बैग ले अपन। चला, आवा। आवा। पलकी माई। अरे जा, ए पे मैंने जा, यह तो माई हमार चाहत रहनी है। सतभतरो जा, सात तोहे वहीं का तो खपाई दियन टाइस ओइस में, देख लिहा। लिया जा जा तू। तिला तो बेइज्जती मत करिए गांव घर में, तोही कहे के लेके जा। अच्छा, हमरे कैसे मेहर भतार करा के इसे तरह नौटंकी कर तो माई कहीं ले जाए ना, ना बहिनी? यह तो उड़नी खटोली, वो चाहत रहली कि हम ऐसे जाई। उड़न खटोला होई। एकरे नैहरे में यह भल, यह सीखे ऐसा, यह नौटंकी। रोज नौटंकी देखावत रही। पहली बात तो यह कुकुरा ऐसा ना, यह बेईमानवा ऐसा देख ले, अब तबीयतवा ठीक होगा। अरे जा। अरे, काजू कहाँ से लिए जी बहरखाल पतो तक खोज के? बहुत बहरखाल। यही सब पहले ही कहत रहे, "माई हम देखब, माई हम देखब।" माई हमार गइल गोर की चमड़ी पे गिर गई। अच्छा, चल जा दे। अब तो गइल, अब चल निक निक बनावल जा, खाइल जा। हाँ। दूध है, दूध एक पनीर फाड़ना, पनीर पूरी बना, ओकरे गइले खुशी में। जो माई बाजारे लिया, मस्त हमने। अरे, दूधवा पनीरिया फाड़ देना। बाजारे पनीर खेबू, दूध फाड़ के रखा, खा। हाँ, तब के था का पुड़िया छनाई, तेलवा ना। तेलवा कुल रहा, अच्छा, अच्छा, ले आई बाबा। चल, ठीक बा। हाँ, चल, ले आई, चल, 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 खाई भी ले। हमने मतारी बिटिया बना बना छौंकल जाई, खाल जाई, खूब मजा मजा, बल्ले बल्ले।